अरे यार पुदीना, आज तो दारू पी के मजा आइ गए। जाओ पापा मोबाइलिया उठाए लाओ, गेम खेला जाए तो। छैलू अपना जाओ, हम पकड़ जाए तो पापा हम्मे उठा उठा पटक पटक मारत है, जानो। इतना कुल्ली पियान है, नाहीं जाबो लावे? रुको, जाइत है लावे। ई कहाँ गए पुदीन ललवा मर गवा, आवा नाहीं अभी मोबाइलिया लइके। लियो दोनों मोबाइलिया उठाए लाना, मम्मियों के पापो के, दोनों जने खेला जाए, ठीक है? मार मार बगलिया जात है, मार मार। अरे छैलुआ, कौने जगह है रे बगलिया हमरे? अब्बे कनपटिया मारिस तोरे एक बंदूक के गोली मारी ना, बस डब्बा बन जाओ। बैठ के पियो दारू और खेलो गेम। अब्बे मम्मी के बुलाई थे तब वही लगे देखिहैं। दलिद्दरनिया नहीं के, जाओ घरा कहो, अब्बे देखो तो पटक पटक ना मारेन तो कहो का। एक बार ना मारेन। कहब तो हजार दाईं कहब, कुछ कइ लेबो? अरे मार मार जल्दी मार मार मार, पुदीन ललवा ना बदिया खाई गए लगही। देख देख जल्दी से बिलिया से देख के मार। हम कार98 पाइन हट तो लगाए के फुआ मार दे दहाई से तो। तो हमहू गेम खेले दियो, नहीं बुलाई थे मम्मी का। आओ आओ दलिद्दरनिया, तुम ही बगलिया खड़ी के देखो, अब खेले के देत है। कार98 से हेडशॉट मार तो जल्दी से फट से का तो। अरे छैलू, हमें देखात नहीं, काइन कहाँ है रे? सरऊ तू आन्हर, तोरे नाहीं देखाई। बगलिया है, मार मार मार। गोली है तोरे लगे तो देता नहीं तो पुदीनवा। हम ना देब गोली वोली, हमरे थोड़े गोली है। अब्बे तुम्हें कोनो गोली मारे तब पता चली, बचाइब नहीं। भैया ते मार, अभी बगलिया देखे मिला दौड़त है। भाग यहाँ से, खेले नहीं देते हैं। पाएगी चटनी रोटी? रुको, मम्मी बुलाई थे, रुको रुको। ये मम्मी, ये देखो छैलुआ पुदीनवा दोनों मिला दारू पियत है और गेम खेलत है। का रे चिल्लात रहे, नट्टी बावत रहे? तू हमें ही बोलबो, इनके कुल का नहीं देखती है, बोलती है। चलो दिन भर गेम, अब्बे तोरे सबके हथवा तूरी थे। ई का जनी कौन गेम पबजी, एका मनई जौन बनाए दीन ना, ओका हुआ ले जाए। दिन भर यह गेम खेले का, ना पढ़े ना लिखे कहा, और आज आवे दियो सझवा के, आज वही लगे तुरवाई थे हड्डिया। तनिका भर गेम नाहीं खेले ना, हरदम हड्डिया तुरवइहैं। बे नाइस खेलत है, झूठ बोलत है, रोज डेली खेलत है। कहाँ रोज डेली खेली थे दलिद्दरनिया? छैलुआ के ना बोले, छैलुआ हमसे कही रहा जाओ मोबाइल लेके आओ, तब गए रहन लाओ, नहीं मैं मारे दौड़ा रहा छौलिया के नहीं। हमार का पुदीनवा नाव लगावत है रे, हम कब कहे न मारा बाबा उड़ल चाबो तुहें। अब अपन नौटंकी नहीं बंद करो, मोबाइल ले जाओ धइके आओ, नहीं अब्बे आवत है। किताब उठाओ, पढ़ लिख डारो, तो हो जा। मैं का, हम तो पढ़ते रहने नहीं, सबका आवाज सुनेन तब आएन हम। इनके सब खेलत है, इनने सबका नहीं बोलते हो, हम तो पढ़तो हैं, बर्तनो माजित है और बनौते हैं, तब्बो हमें बोलत हो। लेकिन के बराबरी करबो? छैलुआ के नाय मारी, उन्हीं के मारी हो जानियो। अनोख पीटी थे। मरवायो है ना, आज के बाद तोहे ना हम अपने साथे पढ़ावे लेके जाब नहीं, देख लियो तू। दीदी, बहिनी, भैया लोग, ई मोबाइल लड़कन का ना दियो, मोबाइल पाए के लड़के बौराए जात है, पढ़े लिखे के ना कहा, बस भुलाए जात है पढ़े लिखे।